इतना जे खावा पिया के बाद काहे अलग होइ गयो हो? तब तो देखे के बाद छाती फाटत रही ना तोहे, तब तो अम्मा के मुँह बिचकावत रहू। आज हमरे घरे बात में आए के टांग अड़ावत गया तू। अरे राम रे, आज पूरी देहिया उहिया बहुत पिरात है। इन्हन के कितनी बार कहे ही कुछ बिछाए देवा करे, कोनो रिश्तेदार नातेदार आए जाए त का कहिन कि बूढ़ा के बड़ी गतिया, सुनतिन नाही का इन्हन पतोहिया। ए आरती, कहो आरती। का अम्मा? तै घिना आवा, बोलावत है कब से गला फाड़ के, तू सुनत नाही यहाँ। आवत है अम्मा। आवा। कहाँ रहू अबे तक? सोई रहे हैं। तो इतनी देर से बोलावत रहे, सुन लेक रहा ना। आए तो। और ठीक है बिटिया? हाँ अम्मा, ठीक है। कहा थे बड़े दिन से हमारे बहुत पकौड़ी उकौड़ी खाए मन कहत रहा। तो देख बने के ले आऊ तू। चटनी धइ खूब पीस लू, एकदम तीत कइ दहू। आ पकौड़ी छान के लाओ, गरम गरम बैठ के खावा जाए। आज हमार बहुत दिन से मन कहत रहा, तो हम तोहे आज कहे के लाओ कह दी आरती हमरे बना दे इन्हें। बूढ़ा पता न काऊ फरमाइश कइ दीन, न हमरे बनवे के सहूर न कुछ नहीं पता, हमरे खाना बनवे ना आया तो वो पकौड़ी अढ़ाई दीन है। बिटिया खूब अच्छा से बनाऊ, हाँ, ओका अब नीमर नीमर बनाऊ, हाँ, ज्यादा ओका टाइट जी करू, बुढ़ापा ही ना, समझा तू ना, दांत ओम नहीं जाते। कम मीठ खाबू कि ज्यादा? आ, ई का कहत यहा? पकौड़ी मीठ बनेला कब से? हम तो ओका कहे तीत बनाऊ तई, चटपट तई, कैसे मना बहुत उ होत रहा। अच्छा, हाँ। मतलब मीठा वाला ना है, तीखा वाला? हाँ, हाँ। ठीक है अम्मा। पता न कैसे हमसे बनई है भाई, ये पकौड़ी बनवाई, हमरे बनवाई नाहीं आवत। तई चटनिया ज्यादा का कहथिन ओका तीत कइ दहू। ठीक है अम्मा। हाँ। अब पता नहीं चटनी हम केथा के बनाई, चीनी के कि नमक के? अरे वो टमाटर धनिया जाए के उनके खेतवा से तोड़ लू ना, तीत तीत बनाऊ। पता न काऊ हमें अढ़ाई दिन बाय। आज पछताए के परत बा नैहर हो। मम्मी हमरे बोलत रहिन सीखे बिना, सीख ले होइत ना। बूढ़ा हमरे अढ़ाई दिन कहूँ उन्हें पता न चल जाए बा, हमरे कुछ बनवे ना आवत। अब तो बड़की दीदी के हम कहते रहे, रसोई में हाथ बटावत रहे, चला बड़की दीदी हमारे इतनी अच्छी हैं भाई कि बात छुपाई लेत रहे, छोटका खाना बनवे ना आवत। दीदी ना हैं, पता न कहाँ गई हैं वो, मम्मी से पूछी फोन करके। पता न कहाँ हैं, फोन न उठावत है। हाँ, हेलो मम्मी। हाँ बिटिया। मम्मी नमस्ते। खुश रहा। मम्मी हो। का बा, कैसन बोलत हो? कैसे बोलत है का? हमार बूढ़ा ना हमें पकौड़ी बनवे बिना बोल दीन। बनई ना आवा बिटिया पकौड़ी बनवे। कैसे बनई आई? कबो सिखाऊ हुआ का हमें? अब यही नाते तो ये सिखावत रहे, ना सीखो। भौजाई सिखावत रही, पटियाती करत रहो। अब गई हो सासू जेठानी बिटिया सीखा बनवा। हमरे ना बनावत का का डलात है। और सुना, पहले हम बूढ़ा के सामने बोल दे है कि पकौड़िया ज्यादा मीठ त न रहे, बूढ़ा चौंक गए पता न काहे के। अरे पगली, मीठ रहा था, तीत रहा था पकौड़ी। अब हमें क्या पता कि उनमें काव डाल के बनत है। अरे रनिया, ये हम बनवत रहे, तू खात रहू, आज वही गऊ भुलाई गऊ, पकौड़ी का तो मीठ होत है। हे मम्मी, आप तू बता दे ना, है तो हमार बड़ी बदनामी होए, बूढ़ा के पता ना आवे कि हम खाना बनाई, तुम्हें पता बा? हम किचन में रही थे ना, बड़की दीदी आवत हैं, हमार बहुत हाथ बटावत हैं। दीदी हमार इतनी अच्छी हैं कि कबो बूढ़ा काने में खबर ना डालेन कि हाँ, हमरे खाना ना बनवे आवत, पता तो है। अब सोचा सीखे हो तो तोहे काम ना देता है। आप तू दूरी से बैठ के हमें ज्ञान देता हुआ। ज्यादा अब ज्ञान हमें जिन दा, जानू कि नहीं दूरी से। अब कुल छोड़ा, हमें बताओ पकौड़ी में का का डाला था? हाँ, हेलो, पकौड़िया में का का डाला था यार, बताए तो हमें। बूढ़ा हमरे बैठी है ना, गोरत आई पकौड़ी भी ना। का हुआ छोटका? दीदी। का भा, कैसी बतियात तू हऊ? कहाँ गई रहू है? अरे हम वहीं चली गए रहे भैंसिया कोयर डाले। इतना देर लागत भैंसी कोयर डाले में? मम्मी हमें ना पकौड़ी बनवे बिना दे हैं। अब ई बतावा तू फोनवा कहाँ लगाए रहू? मम्मी के लगे। तो मम्मी से पूछत रहू पकौड़ी बनावे बिना? तो का करी जब हमरे ना आओ तो ना आए रहू तो कैसे पूछी? अब अम्मा से पूछी, अम्मा को पता चल जाए तब, कितना तू हमार बात छुपाए हो। पगली, तोर बड़वार जेठान है, हमें आपन कम से कम बहिन त मन तू, हमसे पूछे के चाहत रहा ना का का पड़े। हम तो वहीं घेरत रहे, पर तू पता न कहाँ चली गई रहू है। तो मम्मी के लगे लगाइ दू। तोहर मम्मी का सोची हमरे बारे में कि हम कितनी बुरी है, इनका जेठान जौन हो गई, नाई बताई पाइन और हमरे लगे फोन लगावत है। हम तोहरे बारे में दीदी कबहू बुराई नाई बोलित, मम्मी से चाहे पूछ ला। उहे हम बोलत रहे कि दीदी हमारी इतनी अच्छी हैं, रसोइया में हाथ बंटवावत हैं, कबहू पता ना चले दिन बूढ़ा के कि हमरे खाना बनवे नाई आवत। सुना, पहिले हम तोहका बहुत मानी थे, ठीक बा? और देखा, पकौड़ी बनवे के बा ना, बेसन लैला और प्याज काट ला बारीक बारीक, मिर्चा काट ला, नमक लैला और थोड़ा सा मन हल्दी डाल दे, जीरा डाल दे, ओकरे बाद मिलाई डाला, ठीक बा? मिलाई के ओका तब काट, हम बताई तोका ना। हाँ। अब नैहरे फोन लगा के ऐसे मत पूछा करा, तोहार भौजाई सुनी ना, तोहरे महतारी ताना मारी। ला, जवन सिखाए है, वही कहीं ससुरवा में करत हैं। ई बात तो सही कहू दीदी। भौजाई जान तू महतारी के पट्ट से ताना मारत ही, महतारी करेजा फट जात है। ई बात तो सही कहू है। हाँ, तो ऐसन काम जिन करा करा, ठीक बा? आज से हम तोहार बहिन है, जेठान नाई है। ऊ तो हमें पता है दीदी, तू कितनी अच्छी हो। चला ठीक बा, तू जा पकौड़ी बनावा। दीदी तोहूँ चला यार, हम अच्छा कुल काट पीट के वैसे कराही में डाल दी? हाँ, पगली ऐसे कैसे तै सोचत है, कुल डाल मत दे। हाँ। तोका बताए ना, पहले प्याज काट लू खूब पतला पतला, मिर्चा काट लू, फिर ओमा बेसन डाल दू, ठीक। और नमक डाल दू, जीरा डाल दू, हल्दी डाल दू, फेंट डालू एक्कई में, ठीक बा? जैसे पहले के जमाने में सब सेतुआ सानत रहन, तू जनबे न करबू ओका। हम चल के बताए दीदी बैठ के। चलो ठीक बा। हाँ। बूढ़ा बोलावत हईन। अब बोलावे दे अम्मा के ना। दीदी, चला पकौड़िया बनवाए ले। अच्छा, चल तोका अम्मा साथ। ले। चल अच्छा, अम्मा के सुने आई। हे दीदी, जाके बोल देना बनवत ही। बोल के तुरंत ही आऊ। जा जल्दी आओ। टेंशन मत लेते हैं। जल्दी जा। रोबाई जाथिन हो बहुत जल्दी। अरे राम, हम चली चूल्हा उल्हा बारी। आरतिया, ए आरतिया। हाँ, अम्मा। तोहार इतनी देरी का भा? का हो, हम छोटका के बोलावत रहे, तू कैसे आइ गे पुजवा? अरे अम्मा, वो छोटकी बैठी रही, और कुछ करे जात रही, कुछ कहू का उनका? अरे हम कहे माँ बहुत दिन से पकौड़ी खाए मन कहत रहे, हम कहे जाओ पकौड़ी बनाई के ले आओ, अबे तक पकौड़ी नाहीं बनाई पावत यहाँ। अम्मा जवन बेसनवा काल आई रहा, कढ़ी बन गया रहा ना, तब कहाँ बा, कैसे पकौड़ी बनई हो? तो बतावे तो चाहिए, इतना देरी होइ गयो, हम लखत है पकौड़ी, हमारे आँख पिराए लग कि अब आवे, अब आवे, जोहत रहे अबे तक कि पकौड़ी आवे। अम्मा अभी नई नई बा ना, ओकरे कम समझ में आवत है। हेरा के कब्बे के घरा में। तो हमका बतावे के चाहिए ना, हम मंगाए दीत बजारे उजारे से। तोहसे बतावे आवत रही, तब से हम पहुँच गए ना। हाँ। हमके बेसन चुक गयो, पकौड़ी आज ना बने, रहाई दे जवन हो गई। तै चुप रहो बड़की, हम छोटकी के जाते देखे उ का करत यह, और एका हम कब्बे से लखत है कि पकौड़ी का कहथिन, सुनत नहीं है हमार कोनो बात। ए अम्मा ना हमरे ऊपर विश्वास नाहीं करती। अब का हम झूठ बोले का? अब ओकरे बेचारी के बनवे नाहीं आवत। अब जाते हैं हमरे के नाहीं, वो सुनाई चार बात, हम सुनब, देखी का उ कहत ही। देत है, कम से कम सुने के चाहिए, हाँ? तोका पकौड़ी बनावे भेजे रहे है, तो कैसे ही ना मार मुँह लटकाए के बैठी है, हाँ? केहू मारे ओरे है का तू जौन ऐसे मार रोंधी ऐसे बैठी है, हाँ? का भाई, तोहे पकौड़ी बनावे के भेजे रहे ना, कि तोहे और कोनो काम करे भेजे रहे, जौन तू ही ना आके बैठी है छुप के, जैसे लागत है कुछ चुराए उराए हुआ। देखी अम्मा का, हाँ? कहत ही उनसी गई हैं। हाँ, चली गई हुआ। कैसे दीदी, उनका कैसे वकील बनाए के मार हमरे भेद धुरे, तोहे का चलता है तो दोनों जने के बीच में, हाँ? अम्मा। तोरे बात सब छुपाए लेथिन, अम्मा अम्मा करत यह। हमें कोनो चीज बढ़त घटत तो हमें बतौतू ना, तोरे बिना तो जान हाजिर है। हाँ, तू उनका हमरे तोरे बीच में वकील बनाए के भेज देतू। तोहे इतनी देर से बोलावत रहे, तू कहाँ मर जात, जौन उनका वकील बनाए के मार भेजत रहा तू, अम्मा के लगे जाए चढ़ के उनका देखे के बाद मार दिन नहीं पार होता है। हाँ, तू उनका हमरे लगे भेज देतू, बतौबू? बोल नहीं पावत या, अब जुबान ना काम करता है। हाँ, तोहे कोनो चीज दिक्कत हो तो हमें बतावा कर ना, उन्हें काहे बहुत मिलाए के बैठी है तू। हाँ, हम तोका दुख दी, तकलीफ दी, कोनो चीज दी तोका? नहीं अम्मा। तो फिर काहे हमसे कोनो चीज नहीं बताऊ तू? काऊ नहीं बताए हैं। हाँ, अगर तोहार बेसन कम होइ गया रहा, खतम होइ गया रहा, तो बताऊ तू ना। अबे, दर रे, दर, के आ? अम्मा, हम बर्तन हटावत रहे। तै का चट्टी ने मुँह लइके सुनत रहे, हाँ? कान पारत रहे? कौन यहाँ बात सुनत रहे? हमारे आपस के बात रही, दोनों जनी बतलात रहे, तू काहे कान पारत बैठी है? तू आजकल इनके दोनों जनी मिले भक्त हो गया है। अम्मा, देवरान जेठान है ना हम सब है, और तू सास हो, अम्मा, ऐसे काहे का हमें बोलत हो? तू तो हमरे महतारी जैसे हो, ये हमरे बहन जैसे आई। अम्मा, कहत हन बेसन खतम होइ गया रहा, कुछ बोलू का? का है, तोहन दोनों कान में बतियात रहे, हाँ? कान में ना बतियात रहे, देखत रहे बर्तनवा कहाँ से गिरा। अच्छा, बर्तनवा देखत यहाँ मीना पागल बैठी है, हम सोचे कौनो बिलार आटे, हमका का पता चट्टी ने कान लगाए सुनत यार। ए अम्मा, हाँ। ई बतावा पहिले तू हमका देवरानी जेठानी के उनका ज्यादा मानत हू, हमका कम मानत हू, ऐसन काहे करत हू हमरे संग? ए, हमार सारी बात सुनत हू, तोहका कौनो चीज बोलाई थी करे बिना तू सुनत हू हमार? तब तो कहबू गाय कोयर देख बा, भैंसी कोयर देख बा, हमरो के सुन लेवा कर, तू मयाइत कि नहीं मयाइत? अम्मा, तो हम बड़ बड़वारी जवन अड़वा तू कुल त काम हम करी, त फिर हमरे संग अच्छा, बतावा का करे यहाँ? तोहे जो कौनो चीज कही तो सुनत हू? अबे परसों हिये तोहे कहे रहे जा पानी भर ले आवा, तो कहू रुका अम्मा आवत है, अबे तक आऊ नहीं। अम्मा, कोनो काम करत रहे, भूल गई होबई ना हम। कैसे भूल गई हो? ए अम्मा, भूल गई हो। तो चुप। तोहे कई बार, कितनी बार कहे ना, अगर केहू बात करत है बीच में बोले तो ज्यादा मुंह चढ़ा ले आई ना। मारब एक थप्पड़ त बही चली जाबू। एक तो पकौड़ी बना के सुने नहीं आया, अम्मा अम्मा ज्ञान दे बैठी हैं। इनसे हम बात करते हैं ना, तो हमसे बात करें। हाँ? ए अम्मा, छोटकी जिन डांटा, ओकर गलती ना आई ना बिचारी के। दोनों जनी वकील हो, हम इन्हें पागल बैठी है ना, आपस में फैसला कर ले जा, हम तो के यही, तोरे घरे के कोनो चीज हमार दू जने सुनबू ना, ता इनके जौन मर्जी के करिए, ता जौन मर्जी के तू करबू, हम के यही फिर बताबू। लेकिन अम्मा, तुम हमार से सास हो, लेकिन अम्मा, एक बार सुना हमार। हाँ, सुना लिया। ई छोटकी जात रही बनवाई, हम बताई दिए बेसन नाई बा, तब एके काहे डाहत हऊ? हमका कहा जवन काहे को अरे बेसनवा ओ दिन 1 किलो मंगाए, बेसनवा छुन्न होई गवा का, हमरे नहीं समझ में आता। अगर कोनो चीज खतम होता तो इनका हमका बतावे के चाहिए, तू आके बतौबू हमका? तू अपन अलग भय है ना, आपन आपन घर देखा। हम आए इनके बात की, हम इनका समझावत है, तू आए बीच में कूदे का जरूरत है? हम बड़वार है अम्मा, या नाते वो छोटवार है, समझाए अच्छा, देत है। तू बड़वार रहू, हमरे भूख लागे तो आके सूंघ के बताए देवा करे कि हमरे भूख लाग बा, अम्मा, अम्मा बड़ी, अम्मा भैया। तो काहे इतना जे खावा पिया के बाद काहे अलग होई गयो हू? तब तो देखे के बाद छाती फाटत रही ना तो है, तब तो अम्मा के मुंह बिचकावत रहू। आज हमरे घरे बात में आए के टांग अड़ावत गया तू। चलिन जाओ चुपचाप, दोबारा आओ जिन हमरे घरे में कोनो बात बतावे अम्मा भौजी कह के। ये दीदी चलियो का? आ तू ज्यादा दीदी दीदी ना करा करा। तोहार जौन चीज कम रहा, ज्यादा घटे बढ़े, हमें बतावा करा। आ दीदी दीदी के माला कम जपा। एक तो सुबेरे से हम खाए के नहीं पाए, लखत है मामा पतोहिया पकौड़ी बनाइ के लेके आवा, अब बनाइ के ले आ। तोहार बिटिया कोनो चीज कमी रहा तो हमें बताओ तो ना, काहे नहीं बतावत यह? अम्मा हो, गलती होई गवा हमसे। अरे पतोहिया, तोका हम मारित डांटित ना, तू हमें आके बता दे, तू जैसे भाई मान ला कोनो रिश्तेदार होते तो हम आवाज दी कि जा पतोहिया पकौड़ी बनाइ के ले आओ, और तू ना ले आओ, तू ऐसे ही नहीं आके बैठी रहा तू, तो हमारी इज्जत का रह जात बताओ तू? हाँ। तो हम आई कि हर चीज खरीदित कि नहीं? हाँ? अम्मा, बातिया तू सही कहत हो, पर हमरो गलतिया रही है, सॉरी, गलती होई गवा। अब गलती मानत यही है, मनइये के सामने अगर हमारे नतिया कटा देते, तोरे सॉरी बोले हमें कुछ हो जाते? नहीं अम्मा। ना होत ना, तो अपन बिटिया के तीरा मानी तो है, इतना मयाई थी, लाड करी थी, है ना? हाँ अम्मा, ई तो है ही। ना, तो अब दोबारा कुछ होए तो हमें बताऊ, बड़की छोटकी वाला ई कहानी बंद कर दे अब। ठीक बा? तुम्हार पतोह हो, आवत है, मया ली, तोहार चिल्लाई ना है। तोका सिर्फ हम ऐसे नहीं करीत ना, तोहार समझाई, जैसे हम अपन बिटिया समझ के तोहार समझाई थी, समझू? ठीक है अम्मा। अब हम जाते बैठे दुआरे, जौन होए नून रोटी लेके आऊ बनाई के। ए अम्मा सुना। का है? फिर आ गयो अम्मा, अम्मा। देखा तो अबे डांट के भगा रहे ना, तू हमारे घर के बीचे में ना बोलबू। के हऊ जौन तू आके बोलत रहा तू? ए अम्मा, आखिर तू ही अलगाई दे रहू ना, हम अपने आप से थोड़ू ना लगवाई रहे। तोहे अलगाई दे रहे तो आपन सहुरो देख ले तू ना। तोहे काहे अलगाए बतावा तू? जा, तो हम तोहे कुछ कहत रहे बनवे के बिटिया, तोहे मानत रहे ना बिटिया के तिरे, तोहे कहत रहे जा बिटिया कुछ बनाई ले आवा, तो नाकार नाकार देत रहो, हमरो आत्मा तोहे बिना फट गया है। हम तोहे मना ना करते हमरे घरे में आवे बिना, आवा रहा मया सब कुछ करा, पर तू जौन आपन चाल हमरे नजर में बनाए चुकी है, वो हम ना हटाए पाऊ। ए अम्मा, हमसे गलती होई तो ना, अब हमसे रहा दे, चला माफी उफी हम ना देबे, इस चोचला उचला ना। ए अम्मा। अब हम जाते दुआरे, माँ बहुत मूड खराब है। सुना पहले। आप सुना। ए अम्मा, हमका माफ कर दा, गलती होई के आप दोबारा ऐसा नहीं, नहीं, ऐसा कुछ ना होए। करे छोटकी, तो है कहाँ रहा आया है? ए अम्मा, हाँ? ज्यादा लड़का बच्चा है हम सबे, हाँ। गलती तो आखिर लड़के बच्चा करत है ना, माफ कर दे दीदी के। चला ठीक है, तोहरे कहे माफ कर देते हैं, पर हाँ, दोनों जनी आई माफ कर दे, हाँ, हम दोबारा गलती चला लगा लेते गले वाले, तो दोनों जनी माफ कर देते हैं, हाँ। ठीक बा, तो आज दोनों जनी परिवार इकट्ठा हो जाए, ठीक बा, और तोहरा कोनो चीज का तो नहकारू जी ना, हाँ, ठीक बा? हम दोनों जनी मिल के रहब ना, हाँ, हाँ, मिल के रहा। हम सब बहन बहन हैं। ऐसे रहा कि मतलब जे देखे हमारे अपन परिवार दंग होइ जाए। अच्छा, ठीक बा? हाँ, अम्मा। अब हमहू जाते दुआरे, जौन होए नून रोटी लेके आओ बनाई के, हम खाई तई, भूख लाग बा सुबेरे से। ठीक बा, अम्मा। देखा, अम्मा मान गई ना, आज बहुत अच्छा लाग ना दीदी, है ना, छोटका? हाँ, ये कुछ भी कहा यार दीदी, पता है, हाँ। अम्मा रच के भले टनटनाथिन, पर अम्मा दिल के बहुत अच्छी है यार। ओ दिन गुड़ा पनिया मांगे रही ना, नाई दिहे, वही बिना हमरे ऊपर खिलाफ होइ गई लागता। तोरो गलती रही। लेकिन नाई समझ पाए कि अम्मा हमें यही बिन रिसियान है, हम सोची बेटवा पैसा नाई भेजत, एके बिन रिसियान है। लेकिन मान गई ना आज बस। कर्तव्य बना रहे, बेटवा पूछे चाहे जिन पूछे, त सास है जानत हऊ ना, उन्हों महतारी के जीव है यार। और का भाई? कुल छोड़ा, चला आवा चले। कुछ देई खाए भी। हाँ, आवा।